का करत है फुलगेना बिटिया? ये बैठी रहन काकी, का करबै का? मने सब का जनी कहाँ बाटे, केउ तो हमार ख्याल नहीं रखा। ये बहिनी, सब अपने अपने काम मा भिड़ानी है, जानत है दखिनाही का हाल बाटे। त तुहू ये घर का बिटिया हुआ, घूमो टहरो, मौज मस्ती करो, लेकिन उन्हन के शक न होई दिहा, शक हमन के पलाने पे। पानी ना फिरे हमन के पलाने पे, और कुछ नहीं, ठीक है? ये हमार फुलगेना बिटिया, भूख लाग बाटे तोहरे ना, भूख लाग बाटे। जब से बियाह कइके आई है, सब दखिनाही में बिजी बाटे। ये काकी, हमें एक बात बताई दिया, एक बात बताई दिया काकी, ये अंधेरे का सीसीटीवी कैमरा हुए, तब इनमें से हमें झाँके जाती हैं, झाँके जाती हैं, ऐसन लागत ही बाटे, यहाँ घर मा हमारी ठिकाना ज्यादा दिन तक लागी नाई। तुहें त मालूम बाटे कि हमरे घर का मामला का बाटे। अब तू हमरे घर का सदस्य हुआ, जानत ही हो ना का करे के बाटे तुहें। केउ भी तुहें बहकाई, ओकरे बहकावा में आवे के नाई बाटे, चाहे वो बीरेंद्र हुए, चाहे अनहरे दोनों मिले। तू हमरे बड़की जीजी का, हमारी दखिनाही का दुलारी हुआ, तो हमन का बात ही मान्यो, ठीक है बिटिया? हमार काकी, इनके लोग ये बहिन हमार मन बड़पन देखी नाई। आवे तो हम बहकाए त देखा, ओके बाद देखाई दीत बाटे इनके लोगन के कि फुलगेना आखिर हुए काव। हाँ, फूल जतने होती बाटे मुलायम ना, ओकर कांटा वतने होती बाटे जहरीला। हाँ, आवे तो आवे हमरे लगा, ओके बाद इनके लोगन के हम देखाई दीती बाटे हम हुई का। क्या खुसुर पुसुर कर रही है रे छोटी? ना जानी का खुसुर पुसुर बतुआती है, ऐसन लागत है कि जैसे सिखना सिखावती है, पढ़ना पढ़ावती है। वो का पिल्ला भरे के बिटिया के लइके आई है कान के करे, आ देखा ई है घर मा राज पाट ली है, राज पाट हम हुए ना देब ऐसे। ऐसन मेरी का हालत कई दे कि दिन दहाड़े धोती उठाए कि ना भागी उ, त हमरा ना छटका नाई। देख लिया हे ललकाना, जुल्फा हा, घुघटा हा, तोहरे तीनों जनी मटकनू, देख लिया, देख, यहाँ घर मा राजपाट लास्ट ले हमरे चली त हमरे ही चली। तोहरे लोगन के लागत ही है यहाँ घर मा सुख शांति से रहा ही देब तोहरे लोगन के। भूल जायो, भुलाई जायो, जब तक यहाँ घर मा अम्मन के गोड़वा टीटा है, तोहरे लोगन के टीटा ही नाई देब। अब क्या करना चाहती है रे छोटी? कुछ करे चाही, बस हमरे मामला में टांगी ना अड़ा। अच्छा, तो ऐसी बात है, सुबह में धुलाई होते होते बची है तेरी, और तू बोल रही मैं टांग ना अड़ाऊं। चली, चली, हमार धुलाई होई त संगरी में तोरा धुलाई होई, बहिन केकर हुआ, हमारे हुआ से बहिन। हाँ, तू चाहती है कि जैसे चंपा बसंती धो जाती हैं एक साथ, वैसे हम भी धो जाएं, लेकिन मैं नहीं ऐसा करूंगी। तुझे जो करना है वो कर। इस घर में हूँ, सुख शांति से दो कौर मिलता है खाने को, खा लेती हूँ और चुपचाप पड़ी रहूंगी। तुझे राजपाट लेना है तो जाके अकेले ले। फिर सोच लिया दीदी, सोच लिया, कलुआ ओकर मेहरारू और यहाँ तक कि बीरेंद्र के पहिलकी मेहरारू मिलके हमन के धक्का मार के निकरिया घरा से। फिर न यहाँ के रह जाबू, न वहाँ के रह जाबू। बहुत, बहुत तुहें शॉपिंग करे का शौक है ना, कंगाल हो जाबू, कंगाल। बात तो तू भी सही कह रही है। हाँ, तो चुपचाप ही हमारी बात ही मानो, नहीं तो फिर जान ही जाए। जान गई हूँ रे छोटी, जान गई हूँ, अब तुझे बताने की जरूरत नहीं है। ऐसा एक बात ही कहे के रहा मैं फुलगेना बिटिया। हाँ काकी बोला, बोला सुनी ते। ए बिटिया, जब तू बड़ी होई जाबू, दुल्हन बनबू ना, तब बड़ी सुंदर लगबू, बड़ी सुंदर। काहे काकी, अबहीं सुंदर नाई लागी था का? लागत या बिटिया, लागत या। एक मिनट, ये हमार बिटिया भुलाई गन, पनिया तो लइबे नाई किहन। लिया तू खाना खाओ, हम पानी लइके आई था। ठीक है काकी, जल्दी आया। और हाँ, भुलाया ना, पूरा खाना खत्म कर दिया, खायू नाई है बड़ा टाइम से। टेंशन ना लियो काकी, बस दखिनहा मम्मी का हमरा ध्यान ही रखियो, वरना कुछ हुआ के नाई चाहिए। वाह रे वाह, सास बहू की जोड़ी, तोड़े से भी जाए ना तोड़ी। ऐसे एक बात बता रे छोटी, अगर ये दखिनहिया की पतोह है, बहू है, तो ये तो हमारी भी बहू हुई ना। यार दिमाग ही ना चलावा, वहीं तक हम शांति रहेन, शांति रहेन। अब इनके लोग हमारी आतंक देखी हैं। ठीक है, अब जाई थी, हम लेके आई थी अपनी। जाओ काकी, जा जल्दी आया। न जाने का भतारी काटा लोग करे चाहती हैं। करम, करम ना दुगना भरायन, त हमरा नाव नहीं ललकाना, तोरे लोगन के लागत है। हमरे घर मा सब कमजोर है, ना, ना, ना। एक से बढ़ के एक है हमरे घर मा। वाह, बहुत ब्यूटीफुल दुलहिन बाटी कल्लू का। तोहरे लोग के हुआ काकी? हमरे के हुआ ई? ए बिटिया, जानत ही हो ना बीरेंद्र बियाह किए हैं बियाह। हाँ, सुने बाटन, दुई ठो आई हो अंगतिन मंगतिन। हमरे दखिनहा काकी जिंदगी बर्बादी करे। हमरे आगे आई जाती, त मार काम बुबुन फोड़ देतन मन का तू ना जानी। छोटी, तुझे नहीं लगता ये जानबूझकर हमें सुना रही है? जानबूझकर थोड़ी ना सुनावती है, ओका थोड़ी ना पता बाटा कि हमरा ही वही दोनों सौतिनिया दखिनहा। का बा काकी, का बा, कौने सोच मगन होई गई? काकी खाबू, ये देखा हमरे आगे खाब रखा है, या बहिनी, काकी काकी ना कहा बन के, काकी शब्द तोहरे मुँह से नाहीं शोभा देती है। तब का कही काकी तोहरे लगनी? मम्मी बोलो मम्मी। वैसे भी हम तुम्हारी मम्मी ही तो हैं। का बात करती हो काकी? मने तोहरे लगन के मम्मी काहे बोली? आय? तोहरे लग हमार न सास हुआ, न महतारी हुआ, तोहरे लगन के मम्मी हम काहे बोली? ये बिटिया, तू गलत समझती हो। जौन बीरेंद्र नाहीं है, हमन का मरद हुए, मरद। अच्छा, तो दोनों सौतिनिया तोहरे ही लोग हुआ। हमरे सासू मम्मी का जिंदगी तबाह कई के रखे है, नहीं? आगा भला बा, हमरे तोहरे सासू मम्मी की जिंदगी थोड़ी ना तबाह कई के रखे हैं, बल्कि वह हमन का जिंदगी तबाह कई के रखे हैं। तबाह नहीं, खाली बर्बाद कई के रखे हैं बहिनी, बर्बाद। अच्छा, तो इनके लोग आई हैं फुलगेनवा का कान भरे। तोहरे लोगन का हम ना चना चबोइबे, चना। खाए खाए खाली हमरे घरे दहियाती जाती हैं बतारी काटा लोगे। ऊपर से हमन के प्लान हमरे ही न पर फेरी हैं। तोहरे लोगन के आज सामत या सामत। ए बिटिया, हमरो तोहार सासू मम्मी होई, त हमन के का सासू मम्मी? जानती हो दखिनहिया नीक नाई है, ललकनी त बिल्कुल नाई नीक है। अउ मोटकी, ओका बड़की अम्मा, बड़की अम्मा करे रहती हो ना, के कहत है उ नीक है? अरे मुँह पे मीठी मीठी बात बोलती हैं, लेकिन अड़वे अड़वे गोली गोली मार दी हैं। जानी जाए सीना म खंजर गोबे वाली पंस हुआ। हाँ? जवन हमार बुढ़िया बाटी, जानती हो, उ नागिन हुआ, तो इन्हरे तीनों सपोली हुआ, सपोली। एक ना एक दिन तोक जहर दई का मार दी हैं। तही के नाते कही दी बात है, अगर वन्हरे सपोली हुए, नागिन हुए, तो हमरे सपियरा बन जावा जाए। वन्हन का चार कटोली, तो हमन का तीन कटोली। ठीक ही है। मतलब कि तोहरे लोग आई हमार कान भराए, तुहे मालूम नहीं हमार नाम फुलगेना बाटे। हाँ, आज फूले काटा तोहरे लोगन के ना चुभायन, त हमारा नाम नहीं। इतने प्यार से फूले का काटा चुभाइबे ना कि पता नहीं चले, घउआ होई जाई। हाँ, नहीं त। ओ हाँ, हम तुम्हारे लिए कुछ लाए भी हैं। दिन का शुरुआत मीठा से करा बिटिया, हमार पतोह रानी, ताकि सबका जिंदगी में मिठास घोरउत। देखा, हम तो कति उज्जर रसगुल्ला बनाए हन, हमार बहिनिया करिया रसगुल्ला बनाए हैं। खाओ, जवन मना कहे तवन ही खा। इतना ही नहीं, हम तुम्हारे लिए गिफ्ट भी लाए हैं, गिफ्ट। तोहरे लोग जानबूझ के हमें गुस्सा दिलावे आए बाटे खाली, हैं? जानबूझ के तोहरे लोग हमरे संगरिया यस करत हियो ना? हम तो एक परत से समझ लिए रहन कि तोहरे लोग सही में हमार सास हो, लेकिन सास कम, सही में तोहरे लोग सासत हो, सासत। क्या हो गया बहू रानी? हाँ बतावा बहिनी, का होइ गया हमार पतोह रानी? सबसे ज्यादा हमें चिढ़ी बाटे गुलाब जामुन से, चाहे उ करिया हो चाहे उज्जर हुए। जाने हमार रसगुल्ला बिल्कुल नहीं पसंद है। आ तोहरे लोग जानबूझ के हमरे जरे पन्नुआ नहीं रगड़े आई है। आगी लागल जाए, हमें पहिले जब मालूम होता तो ऐसा हम करबे नहीं करतन। ले, अरे बात बने के जगह ही पर बात बिगड़ गई रे दीदी, बिगड़ी गई। ये हमारी दादा, यहाँ कैसन भीड़ लागी है दादा, हमरे पतोहिया के लग। ले रे दीदी, आई गई दोनों जस सवे, आई गई। अब हम का कह सकी थी बाटे, आई गई तो एमा हमारी कवन कसूरी है? ये का होती है दादा, ये का होती है? ये बड़की जीजी देखो, ये फुलगेना, फुलगेना, का होत है बहिनी? ये हमार काकी, तुहे तो मालूम बाटे, हम्मा ई गुलाब जामुन रसगुल्ला ई कुल पसंद नाई है। यानी के लोग हम्मा उ देख के बहकावे चाहती हैं। यो कौनो बात ही भाई? अरे हमारी फेवरेट मिठाई लेके आओ, अगर हमसे दोस्ती करे चाहत हो तो। पहिले पता हुआ तार फेवरेट मिठाई का हुआ, तो हमरा ई कुल काहे लेके आवतन कि नहीं रे दीदी? वो तो ठीक है, लेकिन अब इसे मनाए तो मनाए कैसे? अब हमें का पता। हाँ, पानी में आग लगावे काम तो होई गया होए ना। ए हमार फुलगेना बिटिया, तुहे मिठाई पसंद है ना? हमें मालूम है कौन मिठाई पसंद है। हम तोहरे खातिर बनाइबे। वह दुकान से नहीं खरीदे, बनाइब, अपने हाथे से बनाइबे। खोवा डारी का है। ए बिटिया, गुस्सा ना करा, गुस्सा नहीं करे के चाहिए। शुक्रिया काकी, तू बड़ी नीकी बाटी, बाकी दूसर के खाली मुँह देखावा करत है, हम तो मोहाई थे मानिक जानी थी, लेकिन भीतरी भीतरी मन के आग ही जरती है। हाँ, वह चाहे तो सामने वाले का भूज खाई लिया, भूज। भारी मिस्टेक होई गए रे छोटी। हाँ, हाँ, मैं तो बोली थी है, बोला। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। और बताओ, हाल चाल ठीक ही है? दीदी, यहाँ ही तो है दीदी। हाँ, यह हमारे बगलिया में ठाड़ी हैं। तोहर अम्मा बतवई हैं, दिया अम्मा के फोनवा दिया, दिया, का करत हैं अम्मा? हेलो, अम्मा गोड़ लागित बाटे। हाँ अम्मा, हाँ, हमार हाल चाल ठीक है, आपन बतावा। यहाँ ही, यहाँ ही तोहर बिटिया। क्या हुआ झिनकुआ के पापा? क्या हुआ, हमार अम्मा हुआ का? हे झिनकुआ के पापा, लाओ अम्मा बतवाई। एक बात बताओ अम्मा, जब तोहरे बेटवा के मालूम है कि मोटकियो के लगे फोन है, त काहे ना ओकरे मोबाइल पे लगाए? स्विच ऑफ? नाही, स्विच ऑफ ही नाही बाट। हाँ, स्विच ऑफ तो नाही हमार मोबाइलिया, लेकिन मौसम देखा तो कौनी मेर का नेटवर्क के प्रॉब्लम है, नेटवर्क का। हाँ, हाँ, ठीक है, बात कराई थी है। चल रे मोटकी, चल हमरे साथे बाहर चल, यहाँ बहुत मनई हैं, बाहर चल के बात करी। चलित है। ये ललका बहिनी, फुलगेना का ख्याल रख्यो, हमरे जाइत है, अब्बे अइबे। आ फुलगेना जौन मिठाई खाए के होई, बताई दिहो, नहीं तो हमन के तो मालूमे बाटे कौन मिठाई तुहे पसंद बाटे, हमरे बनाई देब। हाँ बड़की अम्मा, ठीक है। ये हटाओ हो, हटाओ, राह खाली करो, हटाओ, हमें जाई दे हमरे बिटिया के लगे, हटाओ हो। अच्छा, तो तोहरे दूनो जनी हो भतारा काटा लगे। बोल तो ऐसे रही हो जैसे तुम्हें पहले से पता ही नहीं था, जान के अनजान क्यों बन रही हो? अरे, जो जानते तो तोहार चेचा हम दबाई देते हैं, दबाए। चल हटा यहाँ से, निकला, फुटा यहाँ से जल्दी से। जा रहे हैं, इतना गुर्रा क्यों रही हो? चल रे छोटी, चल यहाँ। गुस्सा थूक दे बिटिया, गुस्सा थूक दे, खाना खाओ, चुपचाप खाना खाओ। मनोरंजन तो जनता ही अरजाई बाटी। अरे तो आज हमरे फेल होई गा है, यानी देखी थी आगे कैसे फेल करबू तरे लगे। या फुलगेना, तुहे ना अपने चाल मा शामिल कइ लिहन, ना तुहे पटाई लिहन, तो हमरा ना छटका नहीं, हमहू बिरेंदर का मेहरारू नहीं। देखती जाओ आगे आगे हुई। अरे छोटी, पीछे देख, पीछे, आगे बाद में देखना, पीछे देख, हम दोनों की कार खड़ी है। अभी यहाँ से चल, बाद का बाद में देखना, वरना ये ललकी हमें अभी देखने लगेगी। तुझे तो पता है ना, जैसे लाल लाल इसका नाम हो, वैसे लाल लाल इसका गुस्सा भी है।